मार तो, मार तो वहाँ जान ला, फिर एकदम रहठा खान पीटा जाए, एका जान ला, मतलब बाबू हमका पीटिहैं, तोहका ना है। अरे जिया हो रामा, जिया हो रामा, मेहररुआ हमार करे दिन रात ड्रामा। राजा के नाते से बैठा बाट्या, तोका कोनो काम वाम ना बा? तू काहे राजा के नातिन नाय बनि गऊ बतावा? काहे नाय बनि गऊ? काहे रहि गऊ गरीब के गरीब? ज्यादा बोला ना, ठीक बा? एक बात बताई? नहीं बतावा जिन, कहा, कहे खोए तो। हाँ, सुनि ल्या फिर। बतावा। ओ जौन बड़कऊ बाटेन, आप अपने बेटवा बिना साइकिल खरीद के लेके आए बाटेन। अरे तो का दिक्कत है, जैसे उनका ही बेटवा वैसे हमार बेटवा समझा, तोहार बेटवा समझा, साइकिल लाए हैं, का दिक्कत है भाई? दिक्कत ये बा, तोका कहे है कि हमका काने क बनवाए द्या, तू कहे पैसा ना बा, घरे खर्चा बहुत बा। अच्छा। तो उनके साइकिल लाए बिना पैसा आइ गे? अब देखा, वो कमात खात हैं, वो आपे उड़ावत हैं। हम कमात खात हैं, हम आपे उड़ाउब ना भाई, उनके थोड़ी हम खर्चे दे सकित, मतलब ले सकित पैसा उनके। तो हमार कहे के मतलब है, ये घर के खर्चो तो तू ही देखत है, तो को वो बाहर के खर्चा देखत है, एकर मतलब अपने अपन देखे हैं। अरे हम कहा नहीं बाहर के देखत हो, कतौ के देखत हो, देखत हैं। समझू, घरे में झगड़ा ना लगाओ, दू भाई बीच में बात। तू घरे 1 रुपया ना देबे बस फिर। काहे न देबे? काहे देबे? उनके मेहरारू जौन कहत उ काम करत हैं और सब चीज खरीदत उरीदत बाटेन, का हमका तू ना खरीद सकते? तोहका खरीदब, का जानती है, लोहे क कराही। ए बरे ना, तू साग बनावा, तू जस्ता क कराही में स्वाद ना दे। लोहे वाले बनाउबो तो बढ़िया आयरन मिक्स साग खावा जे, बाल ओल पाके ना। इहे हमार जिंदगी खराब होइ गई बस, सुना सुना तो ये उनका बने खवाई, तोका बने खवाई, बस ये बीत जाए हमार बस, और कोनो शौक सिंगार ना हो पावे। वो जौन कहिए उनका तुरंते मिल जाए, हम कुछ कहब तो हमका कभो ना मिले। देखा, ज्यादा हमका ज्ञान ना दिया। ज्यादा ज्ञान ना देते, तू शांत रह बस, ठीक बा? मैं सीधा ही फायदा बहुत उठा ले बाटा तू। अच्छा, तोहका कहा दे कि साड़ी खरीद दे। हम साड़ी ना लेब, लेब तो उहे लेब बस, ठीक बा कि नहीं? का छोटकई साइकिलिया? साइकिल का करब, हमका काने के चला बनवा बस, हम कुछ ना जाने, ठीक बा? तू हमका ज्यादा ज्ञान ना दे भाई, काने उने ना बन पाए। ज्यादा हमारा मूड ना खराब करे, आज के बाद चलते हम कुछ करब ना, चलते ओढ़ भिड़ के अपन ओला रहे, और जब तक आए ना तब तक उठम ना हम, चाहे जे जौन बोले। लखा जिन हमका, ठीक बा? तो मेहरारू हमार निकल गया एकदम तीस मार खा। बतावा ले। कुछ तो करे के पड़े। कहो भाई करा, भाई करा। का हो? का हो, कैसे यार तू यार? अरे हम कहे चली यार, तोसे काम रहा थोड़ के ना। कौन काम हमसे पड़ गया तो है? अरे यार प्रतापगढ़ के भरत मिलावा चलबे देखे। प्रतापगढ़ भरत मिलाव यार, देखो बहुत यार, ओहमा हो यार भीड़। अब पिछली बार भाई गढ़े हम गए हेराए। तू यार गदेला नान के जौन हेराई जात है। अब यार प्रतापगढ़ हम घूमे नहीं आए ना यार गली गली। अब का जनी कौने गली में झांकी देखा चला गए, वो सारे सारे रास्ते भुलाई गए। अरे अब के हमरन साथे रहा तू। भा, पिछले दाईं उनके मनोहर के साथे गए रहे भा, उनहू कहन भाई, "हे रुका, हम 2 मिनट में आवत है।" अब पता नहीं भा, पैसा ना ली रहे, खवावे पियावे डर के मारा, के ढक मारा, हमका वहीं छोड़ देहेन। तो यार सुनबे ना, मनोहर के सड़ुआइनियो आवत गया आपकी। का बात करता है? और का, देखा, हमका बताए ना, उनके मैडम अरे सब जाती हैं। और का? एक काम करा। हाँ। 500 जुगाड़ करते हैं यार, तो चला चले। हाँ, तो यार, घर में ले लेना, बाबू से मांग के। बाबू भाई, हाँ, हमका भरत मिला देखे जाए बिना पैसा दिए, 500 हो। 200 बा हम लगे भाई बस। 200 में का होए? 50 रुपया जाती, 50 रुपया आवती, एक जने के भाड़े होइ जे। तो वो 150 बचे। अरे यार, कहा था 50 रुपया जाती, 50 रुपया आवती, एक जने के मतलब 100 रुपया, दो जन रहा, 200 न होइ जे। अरे तो यार, तू आपन पैसा लेके चलबे का, हमरे पैसा पे चलबे का? अरे हमरे हो तो काहे कहिस 500 जुगाड़ कइ दिया। मतलब, एकर मतलब ना जाबे ना? यार, अब का बताई हम यार, जानता है? पूछ ले के जान भौजी रखे हो। उनका पूछत है। कहाँ गऊ? सुना दिया? जानता है? जुगाड़ होइए, चलब जरूर हम। का भा चली? कहाँ तू जाती है? एक काम कर, 500 रुपये दे दे, तू जाती भात मिला दे के। कानी आँखे काजर सोवे उहे निहार तहा बाटे हैं। तैयार भई हम सोनारे के दुकान में जाए तो भरत मिला देखा भी ना, इनका पैसा दे दी। कहो। अरे यार, तुम्हारा यार पैसा वैसा ना बाटे, तू का यार पैसा सोनारे बनारे के बात करती है? अरे रखे होइहैं के जान पेटिया में। पेटिया में ना रखे हैं, कमाए घाम धरे हैं। ए रखे बाटे, हमका काने के जात बाटे में बनवावे। तो कहा तो पैसे ना हो में लगे। अरे यार भाई, नहीं भरे जुगाड़ करे है तू तो यार। ओएम से 500 बचाए ले। तू ज्यादा ना बोला ना, ठीक बा? अबे जहाँ जात बाटे वहाँ से लौटिए तो जाइए प्रतापगढ़ में भरत मिलाव देखे, बहुत भरत मिलाव देखत हैं। ठीक है भाई, हाँ? मिले? मिला, मिला। शाम की। चला, चला, चला। चला उठा। सुना पहले। का बा अब? कहाँ जात बाटे? बाबू कहाँ ना, नहीं जाओ ना, खेते में चला जा, खेत गोंड़ी आवा। खेत ओत गोड़े के रहा है। काहे का तू गोड़बू का? दिमाग ना खराब करा करा, हम बता देते, ऊ नैहरे चले के बा। नैहरे? हाँ। मार तो, मार तो वहाँ जान ला, फिर एकदम रहठा खान पीटा जाए, एका जान ला, मतलब बाबू हमका पीटी है, तोहका ना हम कहत। हाँ, ऊ सोचे हमका कैसे तू कहा लागे। हम कहत है कौनो जरूरी ना, ना नैहरे ओहरे बा चले, समझू? जरूरी बा, ऊ अनीता के ना देखवा रहा बाटेन। का बात करती है? हमरा रहते हुए उनका कैसे देखवा रही है? अरे हम कहा दे तू रहबे तो का उनके बियाह ना होए का? अरे नहीं, हमार कहे के मतलब सढ़ुआइन पे आधा हक जीजा क होत है। ढेर के ना बकतही ना करे, चुमार के चला, ठीक बा, जा गाड़ी मांग के लेके आवा। अरे अब बात करू है उल्टा सीधा। अरे हमार कहे के मतलब है, हमहू से एक दाँव पूछ ले, देखवारी करत हा। अरे नीक है, सुख है, मतलब खराब तो ना आया ना, हमार साढ़ू बन जाए अंत में ना, तो जान ला हम अगर खराब रहा तो फिर हमार जमे जुमाए ना, बस। इतना जान ल्या, तोसी 100 गुना नीक होए। तब तो पक्का बियाह न होए देब, एका जान ल्या, बियाह न होए देब हम। हम कहते ही नीक रहे तब न होए देबे, खराब रहे तब न होए देबे। एक ताका का मतलब ओकर बियाहवे न होए। हमरी खान पागल रहे तब होए बियाह। हम जैसे रोते चली उहू के रोई बेचारी के ना। ना रोवे ओए ना, तू कहाँ रोवती है? तू तो हंसत खेलत जिंदगी है तो है। ऊ तो हमार आत्मा जानत कितना हंसत ही, कितना खेलत ही। चुम्मा के चला। सढ़ुआइन की बात यह जाते गाड़ी मांग के आवे हम। तोरे तो रोजी ना होए खरीदे का।